हो झिनकू बप्पा? हाँ, ये सब्जिया उब्जिया लेके का करत हो? अरे यार, काटत रहेन, हम कहेन कुछ बनाए उनाए, आलू और टमाटर और गोभी के सब्जी बढ़िया बनी तो खाए में मजा आई। वही के नाते काटत रहेन वह सब्जिया, हम कहेन आज यह बनी। नहीं, नहीं, आलू और टमाटर गोभी नाहीं बनी, जानो? जाए के पनीर लेके आओ, हमार पनीर खाए के मन कहत बा। और जाके पनीर लेके आओ, आज पनीरे सब्जी बनाई। अरे यार, आलू टमाटर और ओकरे बाद में गोभी के सब्जी बनाए खाई लियो, पैसा वैसा नाहीं पाए, जानियो? तोहार रोज फरमाइशिये रहत है, बित्ता भर के तो जीभ भय बाय, एकदम हरदम लल्लाने रहत हो तू। का कहत? जरी के आग लागे तोहरे रुपया में, हाँ? और हमार बित्ता भरे जीभ बाय? अब केका बैठ के गाना सुनावत रहो? के तोहार दिल बरावे वाला बा, हाँ? इज्जत से सब्जी अब काटब छोड़ दियो और चला जाओ, पनीर ले आओ, जानो, और लाओ बनाई, लेके आओ। और जाए से पहले हमार हाथ गोड़ दबाई के, बहुत दर्द करत बाय। हो देखो, तौने हाथ गोड़ हम दबाई, मने हमरे देहिया में कुछ हइयो है? हम तोहार हथवा गोड़वा दबाई और कहूँ तू घूम गयू तो हमहीं दबाई मरी जाबे। मने हमार हिम्मत बा तोहार हाथ गोड़ दबाए भर के? चेचिस वैसे हमार कमजोर बा, एक दाईं जो घूम जाबू तो, एक दाईं जो कर्र से बोली तो नौ हड्डी टूटी हमार। और तू हमसे ई उम्मीद रखे तोहार हम गोड़ दबाई। अरे हाथी के ऊपर मच्छर बैठी तो हाथी कवन फर्क पड़ी? एकर मतलब हम हाथी होई नहीं, हम हाथी होई। तोहार कहे का मतलब बा? खाली हम खाई थई और घूमी थई? अब भैया, ई कुल हम का करे कहे जाई, उ तो आप लोग समझते हो के हाथी है और के मच्छर है। बकवास ना करो और मूड ना हमार खराब करो, बहुत तेज हमार हाथ गोड़ पिरात है। आओ, आओ, चल के दबाओ, समझो? भैया, बड़ी समस्या होई गा है, जान लियो। देहगर मेहरारू से तो बियाह कबो करेउ ना, अपना दूबर पातर रहो तो मोट मेहरारू से तो बियाह करेउ ना। काहे से भैया, डरो लागत बाय, नाई दबाई तो हाथ गोड़ मार के तूरी देई। अबहीं तो दबाए रहेन तोर गोड़वा हम, फिर पिराए लाग। अरे बहुत तेज पिरात बा, हम ही लेटी थई, तू हमार गोड़वा दबाओ। भैया का करी, तनी भर गोरहरी बाय मोटकी ना, तो यह देख के हम बियाह कइ लिहे रहन, नाई तो यन्हे देख, अगर हम पहिले देखे होइत तनी मोट ही है, तो पहिले हम इन्हें रिजेक्ट कइ दिहे होइत, लेकिन हम इनसे बियाह ना करे होइत। अब का करी, हाथ गोड़ तो दबवही के परी। चलो महारानी लेटो, दबाई थई। देखो भैया, हाथ गोड़ दबाई तो बाटी, लेकिन कहूँ तोहरे लोग हल्ला ना करियो कि बनवारी अपने मेहरारू गोड़ दबावत हैं। और यहू के मोटकी के समझ नाई आवत बा, मने मेहरारू कौनो अपने आदमी से गोड़ दबवावेली, हैं? लेकिन अब एका काव कहे भाई, लड़ी तो पाइब नाई, जनते हो कि बुलडोजर बाई, अगर एसे हम तनी भर जबानो लड़ाइब तो कहूँ मारी वर दिहिस तो वो ठीक नाई है। एसे अच्छा है भैया गोड़वे दबाई दी, लेकिन हाथ जोड़ी थे भैया, तोहरे लोग कहूँ हल्ला ना करियो, नाई बड़ी बेइज्जती हुई हमार। सब कहिहैं बताओ, बनवारी अपने मेहरारू गोड़ दबावत हैं। आहा, बहुत बढ़िया लागत बा झिनकू बप्पा, ऐसे दबावत रहो, दबावत रहो, हमार गोड़वा दर्दिया ठीक होइ जाई। आराम होत बा कि नाई? बहुत आराम होत है, बस दबाए रहो तू, दबाए रहो। बताओ भैया, हाथी एसे अपना बाटी, 100 ग्राम के हम हई, यन्हे बड़ा कैसे एका पता चलत बा कि हम गोड़ दबाइत हई? हमें तो कुछ पता ही नाई चलत बा कि हम देह दबाइत बाटी, दम हइये नाई बा हमरे, और एका आराम होत बा। बड़के बप्पा हो। अरे सारी कहाँ से आए के, कहूँ देख लिहिस तो मारी हल्ला कई दियई कि बड़के बप्पा बड़की अम्मा गोड़ दबावत रहिन। झिनकू क अम्मा, ए झिनकू क अम्मा। का हो, दबौते काहे नहीं गोड़वा? अरे यार, उहे कलुआ आवत बाय, जानी अब्बे कहूँ जान जाई ना, तो कहूँ गौवा भरे मारी पूरा हल्ला कई दियई। उ कहूँ कुछ नाई कही, उ जाना ला कि तू गोड़ दबावत हो। आए, उ कब जानत है कि हम गोड़ दबाई थई? केतना दाई घर ही सूता रहा, गोड़वा तू दबावत रहो, हमारू देखे नाई बा का? हाँ बड़के बप्पा, लगा रहो, बड़की अम्मा के सेवा में लगा रहो। अब बड़की अम्मा तुहें सुधार दीहैं लागत है, काहे से कि तुहें एक्को मिनट छोड़ती नाई। अब तू गाँव में घूमे टहरे जाए नाई पइबो, खास तौर कइके पूरब टोला नाई जाए पइबो, काहे से कि बड़की अम्मा अब तुहें काम दइ दिहे, सब्जी काटो, गोड़ दबाओ, घर के काम करो, कहूँ जाए के नाई है तुहें। हे, हे सरऊ हे, पटकब अब्बे ना, छितराई जाबो ही लागे। देख, ई बात कहूँ कहे ना केहू से, जाने, नाहीं बड़ी बेइज्जती हमार होई, गाँव में हमार इज्जत बा केतना। लेकिन ई मोटकी के समझावे, ई गोड़ हाथ दबवावत बाय हमसे। अब्बे केहू देख ली, गाँव भरे में हल्ला होइ जाई कि बनवारी गोड़ हाथ मेहरारू दबावत हैं। अरे तो का भा बड़के बप्पा, घर के मनई सेवा करे के चाही। हमहू तो फुलगेनवा गोड़ दबाई दिला कब्बो कब्बो। ए सारे, तै बेशरम हे तो हमहू बेशरम होइ जाई रे। ए बनवारी भइया, ए बनवारी भइया, हयो घरम कि नाई? अरे सार, ई कहाँ से पहुँच गए सुखवा? अबहीं तक कलुए जानत रहा, अब इहो जानि जाई, और ई जानि गए तो मारी पूरा ढिढोरा पीट डारी। भइया गोड़ हाथ छोड़े द्यो, किनारे बैठी, नाई तो सारे अन्हरे हमें बेइज्जत कराए डरिहैं पूरे गउँवा भरे में। का भवा झिनकू बप्पा, गोड़वा काहे ने दबावत हो? अरे यार, बुलडोजर मंगाई दी का, वही तोहरे गोड़वा ऊपर चढ़वाई देई। सुखवा आए बाय। सुखे भइया हैं, कहाँ हैं? अब तोहार गोड़वा हथवा कुल ठीक होइगे दर्दिया। सुखवा के नाव सुनते। देखो झिनकू बप्पा, फालतू बोलो ना, जानो? सुखे भइया इतना सोझ बाटे, उनके इतना शरीफ और सोझ पूरे गाँव में केउ नाई है। भौजी पाए लागी, बनवारी भइया जय राम जी की। का रे कमीनवा, तै कैसे आज टपक परे? देखो बनवारी भइया, तुहसे मर्दे सही से जब बात करीला, तब तू ऊट पटांग बात करा लो। और यह आदत हमें नीक नाई लागत तोहार। भौजी समझाई लेवे न है। देखो, मने हम बनवारी भइया कहित हई, यह हमें कमीनवा कहत बाटे। मने हरदम मने तू हमार इज्जतिये भौजी के सामने उछालब लपिया रहा था। सब्जी काटत रहो, सब्जी काटो, जानेउ। हम भौजी से मिले आए बाटी, तुहसे मिले नाई आए बाटी। भौजी कहत रही कि नेक नेउर कुछ बनाई, तो आयो खाई लिहो, तो वह आए बाटी खाए। अरे भइया, कब से तो कहित बाटी नेक नेउर बनावे कत्ती कि जाओ पनीर ले आओ, पनीर ले आओ, अब लाओ सब्जी उब्जी बनाई दी, तो का कहत है आलू और टमाटर और गोभी के सब्जी बनाओ, उहे खाबे। जरती फूट गए, इनके कमाई में आग लाग गए बाय। अबे पुरभाग लेके जाए क होई, तब पनीर, मुर्गा, मछरी कुल पहुँच जाई। और घरे लेके आओ, कोई दहिजरू पूत करके खटिया निकाल के भगाउती माई लूट के लेके जाए, तब इनके नाई निकरी, हैजा कटाऊ के। गजब बेइज्जती है बड़के बप्पा तोहार। ई कुल कारनामा देख के तो हम तो सोचित है बियाहवे न करी, रड़ुए रह जाई। काहे से ऐसे हमरहू संगरिया होई। बहुत तू अपने बड़के बप्पा को से दुहर दौड़त हो नाई, पटका बैला के छितराई जाबो। नाही बड़की अम्मा, ई हम नाई कहे के मतलब हमारू नाई है, बड़के बप्पा को से दुहर नाई दौड़ी थई, लेकिन जब देखीला बड़के बप्पा में तोहरे में हरदम होते रहत है, मने तब्बो तो सही से बतियावा करो। अच्छा, तो तू अब हमें सिखैबो हम कैसे बतियाई इनसे, नाई? नाही, नाही, हम नाई सिखाई। जाए दो, हम बोलबे नाई करबे। बड़के बप्पा का तोहार मैटर है, तोहरे दोनों जने समझो बूझो। हम बोलब तो हमार घाटा हो जाई, 10 बड़के बप्पा से मिलत है, 10 तुमसे मिलत बाय, 20 रुपये घाटा हो जाई। हम बोलबे नाई करबे, जौन बनी तौन हम खाई लेबे चुप मार के। हाँ, तो चुप मार के खड़ा रहो। देखत हो भइया, जे सच्चाई बात बोले ना, वहू के जबान यहाँ कुचला जात है। अब कलुआ तनिक भर हमरे ओर से बोलतो रहा, वहू धमकाई दी, और उहो सार चुप होई गए, काहे से 10 रुपया ओकर घाटा होई जात रहा। और सुखे भइया, तब और बताओ हाल चाल। भौजी कुल बढ़िया बाय, और हमहू सोचत रहेन रक्षाबंधनवा वराई गा है, जाई चंपक लियाए लाई। काहे से कि खाना बनावे खाए में बड़ी समस्या होत बाय। अब घूम घूम तोहरे ही यहाँ आई थई खाए, तो बनवारी भइया के खटकत बाय। अब जाई हमहू बिहान लियाए लाई, तो अपने ही घरा बनाई खाबे, नाई आई भाई, यानी के ज्यादा खर्चा होई जात बाय। अरे भइया, वनके बाती तू ना जाओ, वनके इतना हिम्मत बाय कोई कुछ बोल दी है? हाँ, तू आओ खाए जाओ, कौनो दिक्कत नाई बाय, तू परेशान ना हुआ करो या करे खाती। बताओ भइया, घर में मर्दे कौनो इज्जतिये नाई है, का करबो? तोहरहू लोग के मेहररुए ऐसे गुस्सात ही, हरदम डांटत बोलत ही, लड़ाइये करत ही। हमार तो करम फूट गए, मोटकी से बियाह होई गए, बुलडोजर मिल गए बाय, अब हम का करी? तो भइया, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताओ, और कौने टॉपिक पे आप लोग के वीडियो देखे के है, उहो कमेंट करो, वह टॉपिक पे वीडियो बनाई। और जितना जने हमरे भइया चैनल पे नया आवत हो, आरके टच कार्टून, वह चैनल के हमरे सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, एक बढ़िया प्यारा सा कमेंट कर दियो, कमेंट आपके बोल जाई। तो भइया औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "वेरी वेरी नाइस वीडियो कल्लू भाई जियो, क्या गाना गाया है, सुपरहिट गाना।" जंगल निषाद, जिला संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए। रामदरस चौहान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "वेरी वेरी नाइस वीडियो कल्लू भाई।" बहुत बहुत धन्यवाद भइया आपको कमेंट करने के लिए। गोंडा से अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, लिखती हैं, "Nice video, very funny video, good video, beautiful video। बड़की जिज्जी, ललका जिज्जी, कल्लू भइया, सुक्के भइया, बनवारी भइया, बहुत अच्छा वीडियो लगा, वेरी फनी वीडियो, सुपर से ऊपर।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है, "कल्लू तुम्हें बहुत बड़ी गलतफहमी है कि कल्लू फुलगेना तुमसे बहुत प्यार करती है, तुमको धोखा दे रही है। कितनी बार कहा है कि उसको छोड़ दो। वरदा खान फ्रॉम बैंगलोर से, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपका कमेंट करने के लिए। लेकिन का करी बहन जी, हम ओका छोड़ नाहीं पाइब, हमार ऊ जान हुए, प्राण हुए। राम गणेश जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "Very nice video, good video." बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राम नारायण जी ने कमेंट किया है, "वेरी गुड वीडियो कल्लू जी।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। विक्रम भाई जी ने कमेंट किया है बहराइच से, लिखते हैं, "जियो मेरे कल्लू, चवन्नी उधार ले लो हमसे।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। पवन कुमार जी ने कमेंट किया है, "super video Kallu ji, very nice video." बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।